का तोसे बोली? कहो, ए, आओ लूडो खेला जाए। नहीं यार, हम अपने मोबाइल में लूडो खेलते ही यार। खतम है सब। यार, पहले के इस गाँव के से लौंडा रही ना आइए हैं। सही कहा था। देखा तो बोलावत ही सुनते ना आए हैं। जौन हतम बीमारिये पाइ गया हाँ सब। काम कर जा, ठंडा लाओ तो। है ना, ले। 10 रुपये में कौन ठंडा है भाई? अरे 90 अपने लगे से लगाओ ना। खेलब यार। ए यार, देखा वो ठंडा के नाम सुने ने सब चला है। हे मुरा रहे दे जाए के। का यार? ठंडा ना आए। काहे का? अरे ठंडा के नाम सुने चला आवे तो कहत रहे, आओ ना ही आवत रहा है। अरे यार, तनी बिजी रहे ना, हम कहे यार, तनी कमो कैली तो फिर चली यार। अच्छा। भाई, जौन ले रहा, उहो ले ले है, दे रहा जौन मतलब। तो का करी, दे दी, सब केहू मिलावत आवे, खाए बरे चला आवत है, कबो खियौते नहीं। ले ना आया हो तू सर? हम ना लेने यार पैसा। तू ले ना आया हो? अरे यार, तोहका कहत हा खाए बरे चला आवत है, हमका थोड़ी तोहका दुइने कहत ही। तोहका कहत हा, जौन इतनी देर से बीमारिये चलावत रहा है। बीमारी चलावत रहे? मोबाइलिया। हाँ, तो यस का यार, बीमारी के चलाए पाए यार? या लेहे बाटे 50। निकाल। अरे नहीं यार, बहुत लकी नोट ये आई रहत ना, तो मोबाइल हमारा गरमात बहुत। गरमात है? गरमात है? और का? ला दे पैसे, चल जाई लाई हो फिर कुछ। एक ले जाई, गहने धई दी का? गहने ना भाई, सब धई देबे। गहने धरबे तो का करबे सोनवा चंदिया यार? अरे यार, ठंडवा लावे बिना हम कहत है। ले जाई हो? हाँ, ले जा। सही में? हाँ, लेकिन ठंडा के पैसा लग, बाकी हमका दे दे सब पैसा। हाँ, अब सही बात करेन। अरे, तो 3-4 दिन चले पार्टी का, हुआँ का करबे पैसा लेके? 20,000 के सेट आई। ए, तब का 20,000 की है, खावा जाए। निकाल के 19,000। पैसवा ले ले ना, बाकी हमका लाख दे दे जितना होए। समझा, 100 रुपया निकाल के 19,900 रुपया दे दे है इनका। है ना, ले एक काम कर, मोबाइल हमें नहीं दे, है ना, ले। हाँ यार, 10 रुपये के यार फोन आई। 90 बाद में ले लेंगे ना। 19,900, 20,000 के मोबाइल ये आयो। लावा दे दे इतना, बाकी ब्याज के हिसाब से जोड़ के दे दे हमका तो। ब्याज पियाज हम ना देब। हाँ। है ना, ले मोबाइल ये भाई। ले पकड़ा, घाटा लागत है। घाटा लागत है तो रहे दे, फिर आज तू से ठंडा पिया दे, कल हमसे पैसा लाओ अपने घरे से। कल लेके नाहीं तो ना होत, पता लगा हम खियाई दे, तू सब भाई कल झगड़ा कैले होइए। और का? यार, विश्वास है ना, ना हम झगड़ा कइ लेबे यार, वो। विश्वास काहे करी? अरे यार, हम झगड़ा कइ लेबे यार, इतनी पक्की दोस्ती यार। आजकल के कोनो मतलब नहीं है, जौन जौन मनई है भाई, विश्वास करे लायक नहीं है। बताओ, हियाँ खियाई दे, चला तू झगड़ा कइ ले, खियावे के पारी आवे तो। अरे यार, ना करब यार। यार, कैसे हम विश्वास मान ली? तोरे माथे पे का लिखा है? माथे पे तो यार, अब ओका देखे के पड़े, शीशा में यार लिखा है कि ना। आजकल दोस्त दोस्त ना रहते हैं। तब का रहत? दुश्मन होइ गया है सब। दुश्मन होइ गया है, वहीं पता लागे, दुश्मनी निकारी ले फिर। गलती होइ गई। हाँ। खवाउबे कि नहीं, बताओ, ठंडा उंडा पियउबे कि नहीं? नहीं, हमसे चला जा। ना है यार, नहीं आए। हम कुछ नहीं कहते, नहीं कहत हैं। ले, 10 दे दे, 90 मिलाए ले फिर। अरे यार, 90 होत तो तोहरे लगे आई थे यार हमसे। तब का करे होते हैं? आ यार, 65 में हमारे से एक काम होइ जात है यार। ठेका पे? ठेका पे ना यार, 1.25 लीटर ठंडवा में, 2 लीटर का करे मंगाई, दुइये जने में होइ जात 1.25 लीटर में। अच्छा। बताओ तो, ऐसा जैसे ठेके वाला सिस्टम रहा था ना। हाँ, 65 वाली। अरे यार, 65 रुपये में केउ ठंडा ठेका नहीं देत, ठीक है? अरे यार, हम ठेका के बात ना करत ही। तब? जौन पियरकई रहत नहीं। पियरकई, अच्छा, माजा? अरे यार, माजा ना है। जौन उ रहत है, ठेकवा पे मिलत है, का होगा थे ओकर? ठेकवा मिलत है? शराब। ओहो, तू यार का ओकर नाम लेहा फालतू। का है? हमरा बगल से भाग जा, नहीं तो बहुत मार मारा। अरे भाई, मारब गिराई तो का हम। कहाँ से आया भैया? घर। मजवा हमका ना लाए? लेके आया खाली बोतल। मजवा हमका ना लाए? लावा करा। पी ले है। भैया, तोहार घर कहाँ बा? चौबे। चौबे पे तो ठीक से बैठ के बतउबे कि तू हुआँ उल्टा बैठा है यार। और तोरे पापा का नाम बा? अखिलेश। तोरे चाचा का? तोरे चाचा का नाम का बा? हमरे चाचा का? हाँ। ना जानते। पता है तो। अच्छा, तोरे पापा रे का करत हन? काम करत हन। कौन काम? दिहाड़ी। दिहाड़ी। तोहका कैसे पता है? का डब्बू? इनहीं घर के है का तू है? ना है, बगलिए के। तब है पता है, आजकल पड़ोसी के हाल जानते हैं यार। हाँ। घरे में कौनो बात होए, घरे वाले के ना पता लगे, पड़ोसी पहले ना पूरे गाँव में फैलाए देते। अब तू सब तो गाँव में तो रहते नहीं। नहीं, सेमारी में रही। तू सब आदिवासी है। वो तो कहते ही सेमारी में रही हम, हाँ। जंगल में। कहो सहेली? कहो, दोनों जने नहू मिला हाँ का यार? कैमरा मैन यार। यार, पता ना कैसे कैमरा मैनी करत हैं यार। एक काम करा तू सत्यम, जा घरे बढ़िया नमक मरचा पिसवा के लावा यार, आम खावा जाए। ठीक है। हमसे का करी, ठंडवा लखी कि जाई? तू सब यार, वहाँ मूड़ पिरात है, ठोंक देते हैं। हट जा। चला, हाँ। मैं ठंडा भरे बोला, इसे बताया। कहाँ जाता यार, अकेले का करब हम? अकेले ही पहुड़ के सोवा, मूड़ पिराता है वैसे। रुका, हम चलता ही यार।